इस तो 5 साल बाद कमा के लौटे, वही घर के दिखाते ही नहीं आई बे। कहाँ गए सब? वह खेते में काम करत हन। अब जाते वहीं बढ़िया समाज इज्जत पानी वहीं सब करिए। अब पहले के तब जाई। इतना दिन बाद कमा के लौटे ही, हमरे अम्मी हमका देखे के एकदम खुश हो गई। हमका ऐसे लागत बा। का हो दादा? का हो, आई गए मेहरारू छोड़ के शहर से? मेहरारू छोड़ के शहर से? ये बताओ, मम्मी कहाँ हैं? बुलाओ यार, हमका इतना दिन बाद देखिए, बहुत खुश होइए। कुछ ना खुश होइए, मरिए चाटा कहियो। और तो मत चलो का गोलिया ओलिया, ठीक है, हम जाते ही घरे बुला के ले आवे। जा बुला के ले आओ, तब गोलिया आओ, जब अम्मी कहिए तब आई। पानी उनी पिए बाटे कि नहीं? घर के ना रहे, यहीं तो लगाई ही। चल, नहर के पानी पिया दी, चल। नहर के पानी पिया बात है, हमको पिए को तो ना पी रास्तों में। ठीक है, मम्मी बुला के ले आओ, 2 मिनट रुका बस। जब बुला के लेके आवा, हम खड़ा ही। चाबी ले पकड़ो का बांध है। अरे के शहर से आए ना, ये काम मिल गए। शहर में गए 5 महीने काम हेरे, तब जाके काम पाए। ये काम अब नहीं मिल जाए तो पहुँचते में आन, वो बिना पेमेंट वाला। अब अम्मी यहीं तब बांधा बैठ गया था ही। पता नहीं कहाँ गए, इतना देर हो गई, अभी तक आयस ना। एका अटक्की देहेन हमका बांधे बिनु, एका हम कुछ ना बांधब। शहर से आए ना, के कहा पानी पूछे से, हियाँ आई है नाटक बांधवावे। अब बतावा। ये बताओ, अम्मी का कहिन है? अम्मी कहिन, इतना दिन बाद शहर से लौट के आए बाटेन। हाँ। कहि दे चमार चले पैर और ढोक धई देन, जब थक जाइए तो पानी पूछब। यार, एकदम पगला ही है का? इतना दूर से आवत के पानी नहीं पिए ना यही। चला चमार ढोवा। ले। दे। मैं आराम करी। अब की शहर से चला आए ना, अब आऊ वो न कभा, वही मेहरारू लगे रहा अपने। सारे कितना दूर से आए के पानी पूछे के जगह सारे हमसे पैरा ढोआ गया तो पर। सारे के अब का कही, अब ढोइन परे।